बड़का भैया हो। का हो? 100 रुपया दे देते, कर्जा हो, राशन मिलता है, राशनवा में का जानी का कहे यहाँ कि 100 ठी रुपया लागे। राजू, तोका समझे त हियाँ धान के लगवाई माती बाटे, ट्रैक्टर के जोताई देख बाटे, तू सवेरे सवेरे चला आया कर्जा मांगे। भैया बा ना, हमरे पास कौनो व्यवस्था ही कराए ना है। चला भैया, जाते दूसरे के हियाँ दे हाँ भाई, कैले व्यवस्था अपन। कहो रे। हाँ। यार, 100 ठी रुपया दे देते, हमें राशन लावे के बा। हाँ, हमरे खुदा ना ना, हमरे बेरा लागत है, 1 रुपया ना ना, हमरे हम कहाँ दे दी तुम्हें? यार राजू, तू ही घर मार डारे, कहूँ मिला तू ही घर मार डारे भैया, अब काव करी ना इन्हें तो। रहा रे भाई, यार। बतावा, इतना बड़ा गाँव है, सारे कहीं कहाँ 100 रुपया मांगत मांगत थक गए, केहू के लगे ना निकरा। का बताई, बड़ी समस्या है। जाते कोटेदार से कह दिया, बा ना, देखा काव करत कोटेदार। अरे कोटेदार भैया, जय राम। जय राम, जय राम। हे ले भैया, रसनवा हमार दे दे। और 100 रुपया भाई मांग डारे, केहू से भा ना आया है। और उ रहा दे, सामनवा दे के रहा दे, रसनवा दे दे। 100 रुपया ना लाया है? नहीं भैया, 100 रुपया ना, दो तीन घरे मांगे ना पाएन गुरु, ऐसा ही तंगी चलती है। चला, इनका 5 किलो राशन काट ले, वो 10 किलो बटखरा बा, ओकर रखा। अरे, 5 किलो राशनवा काहे कट गया? अब पैसा वैसा लाए ना है, ढेर बतलाता है, 5 किलो राशन तो कट गए और अपन सामान ला, राशन ला, फटाफट निकला। चला, दे दे। ई बटखरवा 10 किलो का आई। इन भुट्टी बटखरा 10 किलो अरे का। राजू, ढेर बात कहीं करता है, लेखो ले, न लेखो, निकला यहाँ से। चला भाई, 10 किलो आए, धई दे कहीं। रह कर ले, फटाफट। चला, राशनवा भरी? हाँ, राशन भरा फटाफट। जवन तराजू लगाए दिए हैं एका। हाँ, होइ गया, होइ गया, उठाओ, उठाओ। होइ गया? हाँ, होइ गया, निकला, उठाओ, ज्यादा बाव मन। तो राजू, तराजू जना था, सामान अरे यार, जाबे अब आगे और सबका देख बाटे यार, हुआँ ढेर बात कही का था, 100 रुपया देबो ना क्या? सामनवा दे हमारू। सामनवा अपन, ए दे आओ भैया, सामनवा नहीं, इनका। नहीं, तू इन दे उठ के। अरे रुका यार। तो ठीक तो हमारा राशन काटे हैं। जा। इधर सब ले, ऐसा ले। ये सब लेके पड़े? ये सब लेके पड़े भैया, ये तो राशन ना मिले। ला भाई, पहुँच गया। हाँ यार, ला, काट ले भैया, चढ़ गया तोहार। चला जा, सही भाई। ठीक है, जा। बाबू आइए, आइए बाबू, आइए बाबू, आइए, आइए, आइए। ले भैया, धरा, जा, थक गए राजू, इतनी दूर से। आइए। तो बाबू, हाँ। ई रसनवा के सब चीज कम देहे हैं? अरे यार राजू, ई रसनवा हमहू कम जनान, एक ही अत्तक बड़ा ईंटा धरे रहे, अब धक है 10 किलो का लेत हुआ, ले ना भैया, दबंग आदमी। हम कहें चला लै ली। हाँ, चला ठीक किया, लै लिया ना तो खाए भर के आज कुछ रहा ना राशन। चला अब यहाँ चला बनवा जुगाड़ करा। हाँ। जा तू लकड़ी थोड़ के हेल लावा और चला चूल्हा बारी भर रसनी बनी जाए। ठीक, ठीक। ठीक है, जा। ठीक। लड़के बहुत भुखान है, लावा जल्दी जल्दी बनाई, लकड़िया लावा। ले बाबू, लकड़ी लाई है। हाँ, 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 भले ले आई गए लकड़िया, लकड़िया ठीक किया लाई गए। अब चूल्हा बारी तुरंत खाना बने। ई का हुआ बाबू, बहुत बुरा गंधात बा। अरे राजू, ई निरमा है, कुछ तो जो कपड़ा उपड़ा धोता, उहो गंधाई जाए उसे। अरे अब का करी, जौन मिले मजबूरी बा, न लेब तो देखता राशन कटा के ला यही, अब एका लगाओ कोनो जतन। ई का हुआ बाबू? ई राजू हरदी देहे यहाँ है, इतना एक टाइम भरे के बा, एका धरा यही। अरे, ई तो सोयाबीन लागत बा, देखी। भाई रे राजू, एको टाइम का नाई ने धरा। अरे, ई बाबू सेमई आटे। ई हमरे ताई बनाया है का? हम ही खाबे का? अरे, रुका रहा, झगड़ा न करा। नाही, नाही, तू कैसे खाबे? अरे, तो अरे, अरे, हमरे ताई बने अरे, बाबू। बताओ तो हम खाबे। हमरे ताई बने बस। क्या तोरे ताई? नाही। हम ही खाबे। अरे, हम खाबे, का बताओ तो। अब, तो ताई थोड़ा अब जरे अरे यार, तोरे सब देते हैं, का लोग टंकी के, का धरा कुछ ना बने, जा, बन, बन, जा, जा, जा। अब हम अरे यार, थोड़ा सा बतावा, हमार लड़के यही सेवई बदे झगड़ा कइले हैं। अब बतावा, इतनी सेवई के खाए, बतावा? ई बतावा यार, इतनी सेवई भाई, इतनी सेवई में एकवा लड़का खाए कि एकवा लड़का खाए कि हम खाई? ई बतावा, कवन खेला है लगाई दे हैं कि कहूँ अटबे न करे। अब ई सेवई देखा, हे ई देखा, ई एमा चार ठी सोयाबीन, एको टाइम के ना सब्जी, का बताई। अब हम बहुत ही परेशान। अब हमहू जात ही, एका राशन बेच के हमहू भाग जाब, अब चूल्हा सूल्हा सब फूटिन गया। ए, ये राशन मिला, चला धरा बेच ली एका।